कोई नहीं खत्म होगा, ये तो कहने की बात है। देखा भैया, ये आलू कचालू जौन बा बनावा जाते भाई साहब। अच्छा चला, दाल चेहरा डाला। एमे देख ले, एमे भैया मसाला डाला थे, धनिया, मिर्चा, ये क्या, नमक? ये नमक है। हाँ, धनिया, मिर्चा, नमक। जीरा पाउडर, काली मिर्च। जीरा पाउडर, काली मिर्च। हमरे सबके साइड मा ई नींबू के जगह उदुआ के, का नाम है, आम के जो आम, हाँ। आम ना है, आम के जौन बना था, खटाई के पानी। हाँ, खटाई के। खटाई के पानी डाला। ना, ये मीठी चटनी ना है, मीठी चटनी ना, मीठी चटनी ना है। कली खटाई। हाँ, हल्का तीखा रहा, हल्का तीखा, ज्यादा नहीं। मीठी चटनी खा। मीठी चटनी ना मजा आओ कचालू में। प्याज डाल दे? नहीं, नहीं डाल।